संजुआ। का बाटे? यहाँ। का बाटे? जा, मार खसिया ली, दवाइया लेके चला। अच्छा। हाँ, जा। हाँ बाबू, बड़ा थका उका है, लेटा है का? हो? गोड़ो फैलावत है, मीन दी। वो नहीं रे। ई बतावा बाबू, तोका देखात बाई का बा? हाँ। का बाई? ड्राप हा। तोरे अखिए बरे लाए ड्राप। हमरे अखिए में का बा रे? ये तो हम जाने चाहे, तोरे अखिए में कुछ ना भवा। तोरे घरे में रड़ुआ लड़किया बैठा बा, तोका बारे बियाहे कुछ देखात ना है ना, ड्राप देखात बाटे। अब वो कहे कि पखरा बाटे, लेकिन लड़के के बारे कुछ सोचा था तू? अरे नहीं के तोका हमेशा बियाह है, बियाह लगा है। हाँ, बस ये मारा रोज कहा जंगलवा, अरे सारे पड़ोसी कहा थे रड़ुआ जात बा। ये कहा बउआ, अब तोरे बस के कुछ आए ना कहिए। हमसे क्यों ना कहा? हमसे तो रोज कहा थे संझा सुबेरे, तोरे बस के बा कुछ करे के, ये हंसावा बस, तो तोरे हाथ में ये बात। सारे 30-32 साल के होइ गया है, एको रुपये कमाए के देत है? कहूँ बम्बई चला जाता, कहूँ दिल्ली चला जाता, एको रुपये कमाए के देत है हमका लौट के? कहाँ से करी, का हियाँ गाँड़ मरवाए के करी बियाह? ठीक है, फिर गड़िए मरा के हमार बियाह करे, लेकिन कराए दे तू, ठीक है ना? हाँ, कढ़ैया में सोवा, ये बस के है तोरे, बस बीड़ी पिया। कमाए लायक देत है ना, जब कुछ कराए, बस कराए ना पाऊबा, यहीं सोवा। है घर नहीं। दिन लतियाऊ अच्छा तरह से। चला गया सारे, नहीं भाई, तो का हम कहाँ भाग जाता हो? और लागत है जैसे काड़ा का है फिर तो। तू सुन जाओ, सुन जाओ, कुकुर भरा चलाया, मौके दिन आवत है। देखी काड़ा का है जरूर अब। चला घर। जा बना, चलो, बुढ़वा, बुढ़वा साहब से बात कर। ना, हम जा। अरे चला, हम बुढ़वा से बात करते हैं यार। चला। नहीं, वो छठिया चला, जा, वो ज्यादा है। चला, चला। हाँ। सही, सही, तो बाप सार झटिया गया है। हाँ, ऐसा छठियाने रहा हमेशा, बुद्धि ना ना। हाँ। हाँ। तू चला बैठे, हम तोरे बापोस बात करी। चला बतिया, समझावा सारे, हाँ, समझ में आ गया, ठीक है। जा तू। हाँ हो। हाँ भैया। का हाल है? अरे ठीक बा। अरे ओका अपने लौंडुआ कतौ सेट करौबे कि हमहिन कराई कतौ सेट? जब केहू अइहे तबे तो होई। कुछ खर्चा बर्चा करत हम कराई देई सेट। बाटे बहुत एक नंबर का लड़की है। अरे कितना लागे यार? अब जवन लागे भाई दे दे। हाँ, दुई गोड़ है, एकदम मस्त चलत है। हाँ। अरे वो तो सबके दुई गोड़ रहा। अरे यार मेहरारू है कहूँ जानता हो? हाँ। कराए देता सारे समाज जान ला, जान छूट गया एकदम। हाँ, तो कुछ खर्चा बर्चा करत करवाए देई। अरे तो यार, जब कराउबे बियाहवा तबे तो खर्चो होई। अरे ज्यादा ना लागे राजू। तबो? अरे 1000-2000 लागे, करवाए दे। चला हम देब ओकर करवाए दे। ठीक है। ठीक है। बोलवाए दी? हाँ, बोलवाए दे। ठीक है। बाजिन कुछ? ठीक है, बोलवाए दे। हाँ। लगा के बोलवाए लेता ही। बोलवाए ले भैया। हाँ, रुका। हेलो। हेलो। अरे, कहाँ हो? बस ऐसे घूमत रहे बजरिया में ही। अरे, वो जौन लड़किया कहत रहे हा। हाँ, हाँ। लिया चला तो यार, दिखवा दे, है एक ठे लौंडा। ठीक है, आ जाता है। हाँ, आवा लिया, भन्न दे, दिखवा दे। आधा घंटा लागे। आवा, आवा, आवा। ठीक है। आवत हाँ। चला ठीक है, आवे। हाँ। Audio Jungle. और ठीक है ना? हाँ, बढ़िया है भैया। खोखत पादत है बरोबर? एकदम, एक ही बेटवा रहन, ओकर साथ दवाई कर भेजे के रहे, रहे लावे, तो उ सारा उबे न भावे। आवत होए सार, बहेला तो हाँ सारन तो लड़कियों जैठी है। अरे यार, ऐसे काहे का था? बहुत सारन के बियाह बहुत तीन तीन कर देलक, माँ भव होते। ना, तीन तीन लड़के के महतारी न भव होते। तू अपन तो कह ले लड़कन को ऐसे झोरे टहरावत है। चली देखी, रस्ता में आवत हो, तहन के लिया आई यार। चला लिया यार। हाँ। रुका, रुका, पैसो ले जा यार। हाँ, जा यार। 500 बा भैया के। लावा जवन यहाँ उहे दे भाई। चलो। हम आवत है यहाँ लिया के। ठीक है भैया। ए, रुक बे, रुक, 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 रुक। रुक। का बा? हैं? का हो, बुढ़ौना कुछ मानिस होनिस, का कहत रहा मैं? देखा, मानत बा, लेकिन खर्चा लागे। अरे कितना खर्चा लागे? खर्चा देब सारे, बियाहवा होए हमार कैसे। हाँ, तो 1000-500 जुगाड़ कर, हम करवा देत ही। रुका, हम जौन है देत ही, हाँ, बाकी आगे पीछे समझा जाए, हैं? हाँ। ले, पकड़। लावा। ले, पकड़ ले, का धई ले इसे, गिना। हाँ, ठीक। ठीक है, यहीं रहे, लेकिन केहू से बताया जिन। नहीं, नहीं, बताउब ना, तू जा। जाता ही लिया, का जा लिया क्या? हाँ। वाह यार, हम तो तोहरे लगे आवत रहे, लिया आया भाई। अरे, हमका मालूम रहा, हम जानत रहे वहीं रहबे तू। हाँ। चला आए। कहाँ रहा है का यार? अरे, वहीं नाचे गावे वाली रही, ये चला आए। हाँ। एक एक्सपीरियंस है, ये काम करबे करे। हाँ। चलो, देखवा दे यार। चल, चला, फटाक पैसे हाँ। निकाल दे, हमको चली है। हाँ, अरे, चल बे, तो हुआ कहीं दबा दी यार। अरे, चल, चल, चल। आवा। आओ, आओ। क्या नहीं है, बुढ़ऊ नहीं लड़का है, बात कर लिया। तोरे लड़का है? हाँ भैया, हमारे लड़को है, हाँ। ठीक है, लड़के बुला, बैठे, चलो, हम बैठे, चलो। बैठे, बैठे, बैठे। अरे बैठा भैया यार पहले। हाँ, बैठ जाते हैं। हाँ यार, बुलावा लड़को देख लें। अरे महाराज, पहले बैठा। हाँ, बुलाओ लड़को देख लें भैया। यहाँ बैठा ना, संदीप बुआ। अगर बुढ़ौना बुलावत है, आई यह का देख रहे हैं। चली देखी, हम सिसवा दाई, सेट उठ तो आई नहीं होगी बा। चली देखी का बात है। आइए का सब? हाँ, नहीं से एहन मिल ले। अच्छा, गोड़ ओड़ छू ले। ठीक है, कहो, 5 साल पहले तो एक लड़की दिखाए रहे। अब तक कोई से यहाँ का है? तब मुड़वा में बाहर रहा ना, परवा ना, नहीं, कुछ कम जना आता है। चला, टेंशन न ले, हो जाए। जय राम भैया। हाँ, राम भैया। बैठे। क्या बाबू? भाई क्या सर? आज तो क्या आप देखा? ये यहाँ कहाँ लड़की? लड़की अबे नहीं देखा। देख ले। आओ। हाँ। आजकल बहुत ज्यादा बारिश होत बा यार। बारिश बहुत होता है, भीजते तो आवत है। हाँ। बाबू यार बहुत नीक काम करे, आपके बियाह कराएंगे। हाँ बाबू, लड़की है ये। हाँ, लड़की है ये यार। देखे का है? हाँ। देख ले, देख ले। जा देख। अब तो लागत हमार बियाहवा होइ जाए, लड़की बगलिया आएंगे तो आज बियाह सोच क्यों न हो पाए। जा देख ले जल्दी से। क्या देख लिया? ना सारे मार डबे मऊ का। जा। चला हम जा। चलिए, चलिए अंदर बात की जाए, यहाँ ढेर मन है। हाँ। हाँ रे, हुआँ लग जात है। ले जात, ले जात, कोई दिक्कत नहीं। अरे बाबू, अरे बाबू, अरे का बा रे? बाबू, ओकरे तीन टांग बा लड़की के। तीन टांग बा? अरे बाबू, हाँ। अरे दोनों टंगिया के बीचों में एक टांग बा। का सारे, हुआँ तक कहाँ पहुँच गए? है सारे। हम लिया के आवत नहीं, ओकरे कहाँ तीन टांग बा यार? हम देख के आवत है, ओकरे तीन टांग बा। तो ये टांग रहा हम नहीं, लेके तीन आवत टांग बा। करा तो कही जा सारे, नहीं तो वहाँ पहुँच गया तू। ठीक है, तू करा, हम ना करब, हमारे बस के ना रह दिया, तू करा। ठीक है। अरे बाबू, इस दिया हम करब ना, चाहे रड़ुए मर जाए, ठीक है ना, तू वहाँ पे करा, हमारे बस के ना रह दिया। अरे कह लेना दोबारा लड़की नहीं, हम जाते, हम करब ना दिया, जा तू बस। कहाँ गई मुंडवा? चल। हम ना जाब। चल। चल। हम ना जाब, हम ना जाब, हम ना जाब, हम ना जाब, हम ना। बाबू भोसड़ी के ई बरे मंगवाए रहा, ओका ई बरे बनवाए रहा, तू। ऐसी अच्छी लड़की तोका ना मिली।